हाँ दादी, दादी इधर आइए, आप इधर आइए। क्या समस्या है? ये समस्या है। बताइए, पूरी बात बताइए। पूरी बात बताइए, कई दाँव भरा, नहीं आई। क्या चीज? तो पेंशन। पेंशन? हाँ। और? और कॉलोनी आवे के चाही, पेंशन आवे के चाही, दोनों आवे के नहीं, नहीं, ये तो बहुत बड़ी समस्या है। हाँ, बड़ी समस्या है। तो प्रधान कुछ कर नहीं रहा है तुम्हारा? नहीं। काहे नहीं कर रहा भाई? प्रधान का करबे नहीं करता है, का करी? भैया, कुछ वो करते नहीं, न सुनाई नहीं पड़े। हमें तो न गैस मिली है, न हमें टट्टी मिली है, न हमें कॉलोनी मिली है, हमें कुछ नहीं मिला। कुछ भी नहीं मिला है? कुछ नहीं मिला। तो प्रधान कर का रहा है तुम्हारा भाई? पता नहीं। हमार कुछ ना करता है प्रधान, वोट मांगे आवत है, वोट दे जाई थी। अच्छा, वोट दे दिया थी। हाँ। बस ये इतना काम है बस ना? हाँ। ये तो भाई बहुत समस्या है। का नाम है दादी तोहार? हमार नाम सुशीला। सुशीला। दादी तोहार? हाँ, धर्मा। धर्मा, धर्मा। चलिए ठीक है, वो आधार कार्ड प्रधान को भेजिए, प्रधान के पास, वो कराएंगे। बता देना साहब आए थे। पैसा ले लेते, करब चलना। हैं? कुछ न करें भाई, हम कुछ न करब, अब जौन भगवान देइहें, देइहें, नहीं वही झोपड़ी बनाए के वही में रहब। हाँ। अपना गोड़ धरब प्रधान के। गोड़ धरब, धरब, सब धरब, खियाई गए बेटवा। अरे नहीं, गोड़ धरी। अरे नहीं दादी। लेकिन खियाई गए। पेंशनिया है। पेंशन दे दे हमार पेंशनिया भैया, बेटवन के आशा का करी, मैं से तो कमजोर हम चला गए, कुछ कह के ना आएगा, का करी? नहीं, नहीं, सही बात है। पेंशनिया भैया, तू समझ देवा जा, तो पेंशन भैया, जो पेंशनिया अच्छा, अच्छा। पेंशनिया पावत है। सहारा हो जाए। लेकिन कि ना हमें मोदी वाली गैस मिली है, ना हमें टट्टी मिली है, ना हमें कॉलोनी मिली। कुछ नहीं पाया। कुछ नहीं पाया हम आपको। नहीं तो समस्या बहुत बड़ी समस्या है, सही बात है। प्रधान सब पैसा का भा दादी? सब प्रधान तो ही खाए गए भैया। टट्टी वाला पैसा खाए गए। ये नहीं? हाँ, कॉलोनी दे गई है तो दे कहो प्रधान जी यही कर रहे हैं आप, देखिए माता जी क्या कह रहे हैं। क्या कहते हैं? अरे प्रधानी। ना कॉलोनी देवाया, ना भैया टट्टी के पैसा देवाया, कुछ किहा। अरे टट्टी कौन पैसा मिलत है? टट्टी के पैसा मिलत है, टट्टिया बनवावे के बदलाव पैसा ना मिलता है। अरे तो लैट्रिन बनवावे के पैसा मिलत, हम कहीं टट्टी कौन पैसा मिले? बुढ़ापा ही ना जान पाए, बताइ देते ही। नहीं, नहीं, सही है। बताइ देते ही। प्रधान जी, आपके खिलाफ बहुत कंप्लेन आ रही है। हाँ। गैसे में जा काहे खाना बनाई, चूल्हा पे खाना बनावत है, घर छुअत है, गिरत है, चारों ओरी ढीला तू का करबू, अब तोहार सबके दिन आइगा है। का करबू, कॉलोनी, लैट्रिन, काम, पेंशन तो पावत है। पेंशन ना, सिंसिन पावत है। वो तू पावत है ना पेंशन? हाँ, ये पावत। तो उनके पेंशन बनवाए, तू हमें वोट ना दे रहे हो, तो कौन पेंशन बनवाई तो है? हम तो वोट तो भैया दे थे प्रधान। हमें वोट ना दे रहे हो या दे रहे हैं, इनके पेंशन बनवा देन हम। बोले, आपसे अबकी ले ली है। अबकी ले लेब का? अबकी जब जीतब अबकी वोट देबू कि ना देबू? देबे भैया, देबे। तू देबू कि ना? हाँ। तो तोहार पेंशन पक्का है, लैट्रिन और तोहरो कॉलोनी सब फिक्स है। हाँ, ठीक है। अबकी वोट दू? हाँ, देब। देखे साहब? हाँ। भैया, यही काम करे तो ऐसे थोड़ो है, हम बेगारी करत होई। गरीब मनई है, हमार सबके देवोगे, के का देवोगे? नहीं, नहीं, सही है। हाँ, चली ना? हाँ। हाँ, हाँ। चल। जहाँ साहब से ई सब ना बतावा करा। प्रधान जी, खूब है, साइड पे तुम देख रहे हैं। अरे यार साहब, इनके सबके चक्कर में ना पड़ा। हाँ। ये सब वोट हमें दइहें, तू परेशान ना हुआ, चाहे इतना चिल्लाए। अरे ठीक है। समझत है?